तो भइया, बाबू, बहिनी, हम आप लोग के बन्नी का विदाई गीत सुनावे जात हई। अगर जो आप लोग के ठीक लागी तो कमेंट करके बतावा जाई और चैनल का सब्सक्राइब करे के ना भूला जाई। तो आइए शुरू करते हैं। कितने अमीर साहूकार हो बाबुल, बेटी ना राखी जाए। कितने अमीर साहूकार हो बाबुल, बेटी ना राखी जाए। हम तो रे बाबुल तेरे बागों की चिड़िया, हम तो रे बाबुल तेरे बागों की चिड़िया, भोर भये उड़ जाए रे बाबुल, बेटी ना राखी जाए। इतने अमीर साहूकार हो बाबुल, बेटी ना राखी जाए। अरे हाँ अम्मा हाँ, तबे तू हमार बियाह ना 18 के यहाँ उमर मइहाँ शादी कइके भेज दे बाटे। मने बताओ, काचे उमर मइहाँ हम चली गए बाटे अपने घरे, शादी बियाह कइके गौना हमार चला गया है, का हमरे ऊपर बीतत होई? आज हमरे दो दो ठो लड़के बाटे, हमार 23 साल उमर नाई बाटे। मने बताओ, और कहत बाटी बेटी न भेजी जाए, गाना गावत बाटी। अगर जब इतने उ रहा तो का करे भेज दे बाटे? पहले अपने बिटियावा के देखो, भेजी बाटे, तू ई कुल गाना ना गावा करो, नहीं समाज में का कहिए तुम्हें सब। अरे का कही बच्ची, जवन भगवान के रीत है, जवन दुनिया के रीत है, वही के हिसाब से चले के रही। अब आपन दुखड़ा, आपन करेजा के टुकड़ा समझ लो, काट के दूसरे के दियत है, तो वह दुखड़ा हम सुनाए दिहन तो कौन बगत किहन बाटे? अब जवन चीज रीति रिवाज चली आए बा, जवन प्रथा चली आए बाटे, वो तो चलते रही, ओका हम बदल थोड़ी ना सकित बा बच्ची। अरे तो ठीक बा अम्मा, चलो ठीक है बाटे, हम प्याज वाज काटित बाटे, भौजी उजी खेतवा से ना उते होई है, अपन गए हैं गेहूं काटे, काटे में चारण होई है। तो सुनाओ थोड़े गनवा और सुनाओ, ये पूरा सुनाई डारो, ताकि हम एका काटिन ली पूरा। कितने अमीर साहूकार हो बाबुल, बेटी न राखी जाए। कितने अमीर साहूकार हो बाबुल, बेटी न राखी जाए। हम तो रे बाबुल तेरे खूंटे की गैया, हम तो रे बाबुल तेरे खूंटे की गैया, जित बाँधो बँध जाओ रे बाबुल, बेटी न भेजी जाए। जित बाँधो बँध जाओ रे बाबुल, बेटी न राखी जाए। अरे का हो दीदी, एकदम सुर में ताल में लगी बाटिउ। अरे केहू खड़ो बाटे पिछवा, एनहू रे नजरिया फेर लियो। देखित बा तब से एकदम से ना मारे गाने गाने गाए जात बाटिउ तू। अरे नाई हो बहिनी, ऐसन कौनो बात नाई बाटे, बस गावई लाग रहेन, ऐसे बैठी रहेन अकेले। पतोहिए हमरे गए रही खेते काम वाम करे, काम करके लौटी होइहैं खेतवा में, कमवा खत्म होइ गए बाटे, तो बैठी काटत रही हमरे बिटिया, इहे अपन प्याज वाज तड़का उड़का, तो हम कहन लाओ दुई टोक तनी सा गाइन ली, मन बहल जाई, वही बदे गावे लगेन। और बताओ कैसे चली बच्ची? अरे नाई हो दीदी, ऐसन कौनो बात बात नाई रहा, बस चली रहन, कहन चली घूम टहर आई, मिल भेटा आई, संझा भय बाटे, घमो मो नाई बाटे, नाई तो हंसाई देखत बाटी बच्ची, इतना धूप, इतना घाम निकरत बाटे कि बहरवा निकरे के जेरा ओरा नाई खात बाटे, ऐसे देहिया बर बर जाई, यही के नाते घूमे टहरे नाई आए मिलत बाटे। संझा भय रहा, अपन कामो काज नाई रहा, हम कहन चली लाओ भेटा आई दीदी से ना, बड़ा दिन होइ गया बाटे मिलन उलन नाई बाटे। अरे नाई हो बच्ची, बहुत सही की बाटे, जौन चली आई भेटाए, मिले भेटाए। जितने दिन अपन साथे बैठ के बोल बतुआई ले, उतने दिन ठीक बाटे। अब जिंदगी का पता बाटे, कब अपन भगवान के पास चले जाओ, कब का होइ जाए। अरे तो और बताओ बहिनी, पतोहियो वतोहियो कैसन बाटे? ठीक ठाक मने रहत है घर में, अपन शांति बना बना बाटे कि नाई बना बाटे? अरे ए बच्ची, तुमसे का बताई हम पतोहियन कहिया लीला और मेहरियन का लीला। अरे जब से बियाह भवा बाटे हमरे बेटवन कहिया, तब से हमार कहिया जिंदगी एकदम से ना समझ लियो नरक बन के रह गया बा नरक। संझा सुबेरे करकच, संझा सुबेरे करकच। लेकिन एक चीज बताई दी बहिनी, हमरे घर का मेहरिया बाटी, हमरे घर का पतोह बाटी, बिना पूछे हमसे कौनो काम नाई कर सकत ही, बिना पूछे हमसे। और एका जान लियो, झगड़ा झंझट बवाल हमरे घर में तो हइये नाई बाटे। ई समझ लियो कि भगवान, हम कौनो पिछले जन्म में बहुत पुण्य वाला काम किहन ना होई, जौन हमें यह मेर महिया पतोह दे दिही बाटे। अरे ये दीदी, अब तू पाई गई बाटे नीक नीक पतोह, तो कहबे करबू, मरबे करबू ते। अब जेकरे किस्मतिया महिया लिखा बाटे, उहे मेहरुआ चनवे फोरब, तो का कह सकत बाटे? अरे तो ये काकी, एका नाई जानी रहा, बियाहवा महिया जब पावत रही मूठा भर भर दहेजी पूरा, तो बड़ा जोर शोर से लूटी रहा, बड़ा जोर शोर से रखी रहा, कहत रही, "अरे हमरे यस पतोह तो कहूँ जीवन जवार महिया नाई ढूंढे मिलिहैं।" अरे दहेज के ऊपर यही नाई कूदे के चाही। बिहान कहिया उहे पतोहिया दहेज लेके आए रहा थी ना, जौन में नरक कर दी घर की, तू का जानो। ये हमरे दोनों तीनों भाभी आए बाटी, ना एको चक्कर टुन्न, ना एको चक्कर पुन्न, कुछ बताओ केहू से कुछ नहीं, ना कुछ ना कुछ, अपन घर में मस्त काम। अरे ये बहिनी, तो आजकल गांव जवार महिया दहेज वहेज तो सबही लियत बाटे, कौनो हमही लोग नवाई थोड़ी ना बाटी, एका बताओ। अब जब आए कहिया उ दूसर में निकरि गए, हमार नाई कहा सुनत बाटे, खाली खाल अपने वाली कर दिवाए, अपने मर्दो कहिया अपने कब्जे में कइ लेवा, हमरे बेटवा कहिया खवाए पियाए कहिया, तो का कह सकित बाटे हम? जब तक जिंदगी हमार बचा बाटे तब तक जी लीत बाटे, कुछ कहा बोलब नहीं। नहीं जनता बाटे बढ़ोती में कहूँ मारे वारे लगिन दोनों तीनों मिल मिल के, तो हमार तो हड्डी हड्डी चूर दे, तोर से मिलहु ना आए पइबे। अरे का हो काकी, तू आए कहिया यहाँ बैठी बाटी और तोहरे पतोहिया तोहरे बिटिया दोनों मिली झगड़ा करत बाटी घड़ा महिया एकदम से ना, का बतावे। गाँव जवार वाले एकदम से ना परेशान है, पटीदार लोग जाए जाए देखत बाटिन, का दिन बताओ नहीं ते झगड़ा कल्ला करत हैं आपसे महिया, जाए के समझौती बुझौती आपन। अरे कुछ ना बहिनी, कुछ ना, जब समझाओ बुझाओ, हम परेशान होई के बाटी, कचाई के बाटी, समझाओ समझाओ, बुझाओ बुझाओ एकदम से ना। अब जा कहूँ छड़ा वड़ा कहूँ ढकेल उकेल दी है, मूड़ माड़ फूट गया हमार, तो वो चलब भोगब। ऐसे बढ़िया आए कहिया तोरे खिया बैठी बाटी, अपन लड़ाई मड़ाई कटे वहीं, जौन मर्जी कहे तौन कर, हम कुछ ना बोले जाबे। अरे बहिनी चली जाओ, चली जाओ, घर के झगड़ा हुआ, अब ठाव उठाव लाग जाए, केहू कहिया कुछ ढेरा हो जाए तो का करबू? अपन लइके भगबू, तोही कहिया तो झंझक रही। अपन जौन बचा बचा के रखे बाटू ना, कुल फूंक देख परी वहीं, नहीं छुड़ाई ले जाए कहिया। अरे आपस के झगड़ा हुआ, अपन समझाओ बुझाओ अच्छे से ना, प्यार हुआ अपन। अरे काकी, अम्मा सही बतिया कहत बाटी, अपन परिवार हो जाए कहिया समझाओ बुझाओ, अपन अच्छे से ना समझाओ, झगड़ा कल्ला ना करें, अपन आराम से ना रहे वहे, अपन तरक्की करो, ई सब चीज अपन समझाओ बुझाओ, आपस में यहाँ मिल बांट के रहबो ना, उ चीज ठीक बाटे। हमेशा झगड़ा कल्ला ना करो, नहीं बाहरी आदमी तोड़े पे यहाँ लपटिया जाते हैं, जाए समझाओ ई कुल चीज। अरे काकी, केकरे घरे झगड़ा नहीं होत है? सबके घरे झगड़ा होत है। वो झगड़ा के लइके अपन महीना 10 दिन लइके चला करो तो वो चीज ठीक नहीं है ना। एक दिन झगड़ा करो, संझा खत्म कर दे चाहिए। अरे सबके परिवार में झगड़ा होत है, जहाँ चार बर्तन रहत है, बर्तन बाजत जरूर है, लेकिन तो हमें थोड़ी ना होत है कि चलो दुश्मनी के लिए परिवार में ही है। अरे सुख दुख लाग रहत है, बिहान उनके ऊपर विपत्ति पड़ा तो बिहान हमरे ऊपर विपत्ति पड़ी, जान पाए बाटे, तो ई चीज नहीं करे के चाहिए। अरे घर के बड़ी तू हो, तू समझेबू बुझेबू मान जइहैं, अपन मलकिन हो घर के, टाइट पड़ो थोड़े कहिया। ई बतिया तो सही कहत बाटी मोटका तू, आज तक के हम केहू से ना ऊंची आवाज में बोलेन नहीं बाटे अपने घर से ना, तो इतना टाइट पड़ेन बाटे। अगर जो आज हम टाइट पड़ी हुई तो ऊंची आवाज में बोले हुई इतना, तो आज हमें ई दिन देखना पड़ता है। जौन में हम सबने घुरकियाई लिया था, जौन में दबियाई लिया था ना, ये हमें दबिया ना पहुंचे। लेकिन आज देखियो, आज विराल रूप देखिहैं, विकार रूप देखिहैं। ए, विकराल उकराल रूप नहीं, जाए कहिया अपन घर परिवार के अपने अच्छे से ना समझाओ बुझाओ, ठीक बाटे? अपन डांट कहिया, चाहे घुरकियाए कहिया, चाहे बोल के, चाहे दबाए के, जौन में मर्जी का उठाओ यहीं से ना लाठी एक ठू और लइके जाओ। अब्बा देखो के सर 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 सब घर में बनिया डराए कहिया, खाली थोड़े कहिया ताव में जाई, ताव में हिया दबी ना तनिको भर। तोहरे ऊपर के हाथ नहीं छोड़ दे, इतनी बड़ी केहू के हिम्मत नहीं हो बाटे कि तोहरे ऊपर हाथ छोड़ दिए। अगर हाथ छोड़ देना तो मोटकी पतोहे के अपने छोड़ दे हम तोहरे घरे जाए, अपन खूंखार मचाई दी, खूंखार। अरे तो भैया बाबू बहिनी, आप लोग का वीडियो अगर जो अच्छा लगा हो तो कमेंट करके बताओ दी, चैनल के सब्सक्राइब भी कर दिया जाए। और घर परिवार में झगड़ा झंझट नहीं करे के चाहिए, आपन सुखी और शांति बना के रखे रहे के चाहिए। अपन समझ लियो पूरा परिवार पूरा अपन ही प्यार है। अगर जो वीडियो अच्छा लगा हो तो चैनल के सब्सक्राइब कर दिया जाए। बस आज के लिए इतना ही। जय हिंद, जय भारत।